दिहे 4 रुपया हमहू गहना खरीदबे ना, कि सैया दिहे 4 रुपया हमहू गहना खरीदबे ना। तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग का हाथ जोड़ के प्रणाम। वीडियो पूरा देखा जाए, वीडियो में बहुत मजा आवे वाला है। उम्मीद है कि आप लोग के वीडियो पसंद आई, और पसंद आई के वीडियो तो सब्सक्राइब के बटन के पटाक से दबाई दिया जाए। का दीदी, खाना वाना कुल बनाए भई बाटे? बड़की दीदी फोन किहे रही, कहत रही कि बस आधा घंटा में हियां घर पहुंचे वाली बाटी। अरे हाँ छोटकी, खाना वाना बनाए के हियां पूरा एकदम तैयार कर दिया बाटी, बस खाली सब्जी छौंके के बाटे, जात रहन काट के छौंके बस है। अच्छा तो ठीक बा दीदी, हम चलित बा, बाहरवा बैठित बाटे न, जैसे आए जइहैं बच्ची तैसे आए के तुहाँ हम बताइब। ठीक बा छोटकी, ठीक बा। अच्छा तनी सा हमरे मनसेरू के हियां अंदरवा भेज दे तो, काम बाटे कुछ जरूरी काम। ठीक बा दीदी, हम जाए के हियां भेजित बाटेन, बस तुरंते। का बताई, हमार ननदो आज आवत बाटी नैहरे, मायके घूमे, करवा चौथ बाटे, तो कहीं कि चलब नैहरे में मनाई करवा चौथ। तो अब हम बूढ़ा से अपने बतुआ सकित है कि अम्मा हो, हमहू जाबे नैहरे अपने। बड़ा दिन होई गया, अपने माई के चेहरा नाई देखेन बाटे, अपने बाबू के चेहरा नाई देखेन बाटे। चली घूम आई हमहू नैहरवा, बूढ़ा से बतुआई लेबे। अब जब ननदो आई नहीं है तो काम काज करे के कौनो दिक्कत परेशानी रहबे नाई करी, तो बूढ़ा मना काहे करिहैं? नाई करिहैं मना, कह दिया ठीक है मोटका, जाओ। हाँ? का बा मोटका, का बोलाई बाटे? अरे गहिया आवत बाटे, बच्ची आवत बाटी, मोहरवे पहिया बैठा रहन हम। हम सोचित बा कब आई जाए, कब आई जाए, और मिलजुल ली, चली चौराहे पहिया तनी सा, अखबार नाई पढ़े बाटी आज हम। अरे हाँ, बहुत ही अखबार पढ़े वाला बना हो, वही अखबार ही तुम्हें खवाई पियाई। अरे तुहें का कहे भगवान, जितना मोट तुहें शरीरिया दिहा है ना, उतने मोट लागत है दिमकवा दे दिया बाटे। अरे अखबार पढ़े से गांव जवार के, देश विदेश कहिया खबर मिलत है कि कहाँ का चलत है। यह जनती हो ना तो आज बैठ के यहाँ खाना ना बनावत होती तू। हाँ? और हाँ भाई बताओ कौन काम बाटे, काहे खत्ती बलाई बाटे? कब आई जाओ गवहिया मोहरवा पहिया चली हम, नहीं तो अब्बा अम्मा कहिया पता नहीं कहाँ उठ के चला गए, हमरे बिटिया दमादी आवत बाटे। तो बताओ कौन काम बा, काहे खत्ती बलायु है? हम यह कहत रहन ना कि 4-6 दिन बाद करवा चौथ बाटे और बच्ची अउते बाटी घरा, तो हमहू जाइत अपने नैहरवा घूमि आइत, अम्मा बाबू से मिलि आइत। बड़ा दिन होइ गया बाटे, मिलन भेटान नाई बाटे, आँखी तरस गए बाटे हमारे अम्मा के देखे खातिर। और हमहू ऐसे नैहरवा में यहाँ करवा चौथिया मनाई लेबे, जौन दिना करवा चौथिया पड़ी वही दिना चला आए अपना संझा ले, का करबो? तो यह अम्मा से ना बतुआ लेतो कि अम्मा हो चली जाए जो मोटकी कहिया। देखा अम्मा से ना हम नाई बतुआ तुआ पाई भी है बाती मैया, ठीक बाटे कि तुहे नैहरे जाके में नैहरे भेज दिए। अरे जाए के तुहे बाटे, तू जाए के बतुआओ, एन्ने खत्ती चली हम हाड़ा के छाता मैया अपन हाथ पेले। यह में हाड़ा के छाता मैया हाथ पेले कौन बात बाटे? मेहरारू तोहार होई, तू नाई कहबो अपने अम्मा से ना तो के कहे जाई? कैसे और कहे जाबे? और नैहरवा हमें तू ना लेके जाबो तो का तोहार पड़ोसी लेके जाई? अरे यार, तू हमार मेहरारू हो, मानित बाटे, लेकिन तो तू नहीं जानती कि अम्मा का आदतिया कौन मेर बाटे। अब्बे अगर जो कहे जाबे उनसे कि मोटका का नैहरे जाए के बाटे, अम्मा का कहा थी, तो हमार दाना पानी कुलिये बंद हो जाए। ये का जान रखे रहो, कौन कौन गारी दी हमें अम्मा ना, तू सोचे नहीं बाबू अपने। अरे तो ठीक बाटे, आओ राती कहिया ना, आओ राती का हमरे लगे सोवे, बेटा पर से ना ढकियल दिया नहीं, तो कहो का वही लागे, बहुत बड़का जौन बना हो, बतुआए नहीं पहिया अपने अम्मा से नहीं है, मने बिया के तू लेके आओ, मेहरारू तोहार होई, तुम्हें नहीं ख्याल रखे के चाही कि मेहरारू के का जरूरत है, का नहीं जरूरत है, का चाही, का नहीं चाही। तू कब्बो नहीं सोचो कि हमरो ससुरार बाटे, हम चली घूम उम आई अपने ससुरारी, अपने मेहरारू का लेके चली घुमाए आई नैहर मोखरी। काव कही यार मोटका, तू तो हमें जौने दुविधा में फंसाए दिहु बाटे, ना तो हमसे आगे जात बनत है, ना तो हमसे पीछे आवत बनत बाटे, तो करी तो करी का अब हम? अब जाब अम्मा से बतुआए ना, तो काव बताई, काव काव बोली उ हमें ना, हम सपना में ना सोचे बाटे उ चीज। लेकिन तोहरे खातिर कुल मंजूर बा हो मोटका, कुल मंजूर है। रुको जाई थे बहरवा, अब्बे बतुआई थे हम, अब्बे बतुआई थे अम्मा से कि मोटकी का भेज दो नैहरे। देखा हम नाई जानित, का बतुआबो, कैसे बतुआबो, उ तोहार काम बाटे। लेकिन अगर जो हम नैहरवा ना जाए के पायन ना, तो फिर तू जाने, तोहार काम जानी। मेहरारू के आतंक से तो दुनिया वाकिफ है कि कौन मेरा आतंक मचावत है मेहरारू। बनवरिया, ए बनवरिया, अरे का करे लागो तू है जो धरे? देव घरे मैया घुस के बैठ गयो बाटे। अरे हमारी बिटिया दमाद आवत बाटे, इकी नाई आए कहिया अपन दुआरिया पहिया बैठी। लियो, लियो, अम्मो चिल्लाए लाग बाटे। पता नाई कानी कब एकदम सुनाए ना हो कहिया, अबहीं आए ना होई हैं। लेकिन ई, अरे अम्मा, आई गेन, आई गेन, चाय पिए लाग रहन तनी सा, रुक जा, बस आई गेन। जितना रद्दी हमरे मनसेरू बतावत है हमरे बूढ़ा के ना, उतना रद्दी हमरे बूढ़ा नाई बाटी। बस वन्हे कौनो चीजिया प्यार से समझाओ ही, तो बूढ़ा हमरे तुरंते मान जात ही। यही के नाते अपने मनसेरू से इतना जोर जबरदस्ती किहन बाटे कि जाए के बूढ़ा से कहो। अब हमरे मनसेरू कहिए, फिर जाए के हमहू कह देबे, तो बूढ़ा मानिन जइहे हमरे, ऐसन बात नाई है। तो बहिनी लोग, आप लोग वीडियो देखा जात होई तो कमेंट करके जरूर बतावा जाए कि के के अपने नैहरे जाए के यहाँ करवा चौथ के व्रत मनावा जात है, करवा चौथ के त्योहार मनावा जात है अपने मायके, अपने नैहरे में। अच्छा लाओ चली हमहू देख ली बहरवा होत का बाटे, का करता है आखिरकार सब जने जुट के। मने घरा में जात हो तो वहीं बैठा रह जात हो, एका नाई सोचत होई कि मोहरवा पर केहू नात बात आवे वाला बाटे, चली मोहरवा पहिया बैठी। अम्मा, गयन अंदरवा तो चाय पिए लाग रहन, भूख बड़ी जोर के लाग रहा, तो का करी? अब अम्मा, एक ठो बात कहे के बाटे तुमसे, अगर गुस्सा ना करो ही, वह बाती का समझो तो कही। अरे तो कहो ना, हम काहे का गुस्सा बे? एका बताओ तू, काहे का गुस्सा आ जाबे? अम्मा, यह कहत रहनी कि बच्ची अउते बाटी, तो मोटकी हमसे कहत रही कि का बताई, बड़ा दिन होई गया बाटे, गए नाई अपने माई वाई के यहाँ घूमे, हमारी आँख तरस गया बाटे अपने माई के देखे खत्ती, तो जाइत हमहू नैहरवा घूमी आइत, और वैसे करवा चौथियो मनाई लेबा नैहरवा अपने हम, तो अम्मा से बतुआई लेते हो, तो चली जाइत हमहू। तो हम कहन, तू काहे नहीं बतुआ पैबू? तो का कहती कि अम्मा से हमें बड़ा डर लागत है, तू ही पूछ लियो, कहिहैं तो ठीक है, ना कहिहैं तो। अरे हाँ, हाँ, वन्ने भौजी के बहुत डर लागत है, नैहरे जाए का है वन्ने, तो कह दियो यह बात पहिया बादी में बात करब हम, ठीक बा? भाई हमार बिटिया आवती है, ओकरे सेवा सत्कार में कौनो कमी नहीं होए के चाही, एका बता दी बाटे हम। का हो, ई कूदत मटकत आवत बाटे, का बाती बाटे? खाना बनाए भाई तू? अरे अगर जो खाना ना बना होई ढंग के, तो जाने राखे रही बिटिया हमारी आवत बाटे, कौनो नुक्स निकालिस ना, तो वो नुक्सी तोहरे शरीरिया में निकाल देब हम। अरे ए अम्मा, खाना पीना के टेंशन तू ना लियो, खाना के ना लियो चिंता, जान पायु है। अरे मोटका ऐसन मेर खाना बनावत ही कि गाँव जवार महिया लोग चर्चा करत बा मोटका के खाना कहिया, और तू मोटके के खाना महिया कमी निकालत बाटी अम्मा। ई चीज हमरे नाई हजम होत बाटे, जानियो है। अतना दिन होई गया हमें बियाह के आए है घरे, तब तुमका नाई देखे खाना बनावत, नाई हमहू बताई कि हमरे बूढ़ा कौन मेर बनावत ही खाना। ए जीजी, ये हमार कहत बाटी कि जैसे हम खाना नहीं बनाइत है। अरे हमहू खाना बनाइत है, बस बूढ़ा हमसे आज कह दी कि रहा के खाना पीना ते ना बना, मोटकी बनाई, नहीं हम ही बनाई खाना, तू ना बनाउती, ठीक बा? अरे हाँ, बहुते नीक खाना तू बनावती हो, इतना नीक खाना बनावत हो कि बूढ़ा तुम्हें मना कर दी अपने बिटिया के आवे के खुशी में हिया कि रहा दियो लड़का खाना तू ना बनाओ, मोटका बनाई है, बहुत खाना बनावे वाली बनी ही, इतना नीक बनावत होती हो ना, तो आज तुम्हें मना ना के होती बूढ़ा। ये का भाई तोहरे सब आपस में लड़े बाटे हो? ये का नाई देखत हो कि हाँ, आवत बाटे गवहिया, बच्ची आवत ही, तो थोड़े का व्यवस्था कैली, कोनो लोग कहिया कमी ना हुए। अरे बनवरिया, तोरे बाबू कहाँ है? सुबह में निकले घर का, वहीं तक का दिखाए नहीं पड़ा है। तनी सा पता करते कहाँ है, कहाँ गए नहीं है। कहाँ गए होइहैं अम्मा? वही चौराहा पहिया होइहैं, बैठा होइहैं चार आदमी के साथे, और का करत होइहैं वही? अरे ए ललकी, गवहिया आई गे रे, आई गे गवहिया। आरतिया वाला थरिया लेके अइबे त अब की ना लेके अइबे? अरे अम्मा, लेके आवते बाटी, बस तुरंते लेके आई गए। मोटका, ललका गए बाटी आरती का थरिया लावे, और उतार दियो तू नजर नजर उतार दियो, आरती वारती उतार लियो बच्ची कहिया गवहिया कहिया तो। अरे अम्मा, थरियावा लेके आवे जो पहले तो, लेके आवे जो, हम बड़ा कायदे कहिया आरती उतारब। अरे ए भौजाई, थोड़े के ढंग के उतारियो आरतिया हो, बड़ी दूर से चल के आइत बाटे, तो नजर वजर कायदे का लाग होई तो कायदे का आरती उतारियो, कुलिये हमरे ऊपर से नाई हट जाए जब। अरे गवहिया, तू टेंशन ना लियो, ऊपरा से निचवा से लइके ना यही मेर आरती उतारब तोहारी कि कुलिये जवन लाग वाग होई कुल झर के निचवा गिरी जाई, परेशान ना हुआ। आगे का नजारा हो, पीछे का नजारा, रास्ता के नजारा हो, रास्ता के नजारा, लगा हुआ नजर सब झरी जाए नजर, लगा हुआ नजर सब उड़ी जाए नजर। अरे का भाभी, यह कवन मेर नजर उतार जाता है? हम तो पहली बार देखन बाटे कि के यही मेर कहिया आरती उतारत है, नजर उतारत है। अरे ये बच्ची, ये हमार नया तरीका हुआ हो, तू ना जान पैबू, तू ना जान पैबू हमारी तरीका, समझियो? हाँ? अरे ए बच्ची, होई गए हुआ, तो आओ चलो घरा भीतर आई, अंदरवा। इनके ई नया नया तरीका रोजे निकरा करत है। का हो मोटका भौजी, हमें लागत बाटे खाना पीना ही बड़ा ढंग के बनाए बाटू तू। काहे से बहरवा खड़ा बाटी ना, हमार नुकुनवा सूंघत बाटे, कहत है कि कुछ बना है, कुछ बना है अच्छा चीज। अरे ये गवहिया, हम ही बनाए बाटी, और इतना अच्छा अच्छा खाना बनाए बाटी, देख के यार तोहार तो सर चकराई जाए एकदम से। का कही दादा, कौने दलिद्दर के घरे अपने बहिन कहिया बियाह दिहन बाटे हम। ई तो खाही के पीछे हमेशा मरा रहत है। बारात लइके आ रहा बियाह करे, तब देखेन रहा खाही के पीछे एकदम से टूट रहा, और आज ई आए बाटे ससुरारी घूमई, तबो देखित बाटे ई खाही के पीछे टूटा है। का भुनभुनाते है रे मनवरिया, का भुनभुनात बाटे ते? चुप्पे मार खड़ा रहा, नहीं तो अब्बे उल्टे हाथ मारब, चार ढुनमुनी खाबे। का भुनभुनाब अम्मा, का भुनभुनाब, हम भुनभुनाए लायक रही नहीं के बाटी। तो भैया बाबू बहिनी, वीडियो आप लोग का कैसा लगा कमेंट करके बतावा जाए, और चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में जो बेल आइकन घंटा है ना, ओका हिलाया जाए अच्छे से ना, मतलब दबाई दिया जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।